भैया राम राम। आप सबहिन के बहुत बहुत स्वागत है अवधी बानी पर। हम हन आपके दोस्त हिमांशु श्रीवास्तव भानु। आज 21 फरवरी है। जैसा कि आप सभै जानत हैं कि 21 फरवरी का पूरी दुनिया मा अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस के रूप मा मनावा जात है। और भैया, आपन सबके मातृभाषा का आवा है? हाँ, आप सही कहो, आपन सबके मातृभाषा है अवधी। काहे? ई मारे जब लड़का पैदा होत है, वही के बाद मा वही के मुँह से, अपने सबके अवध प्रांत मा वही के मुँह से सबसे पहले अम्मा निकरत है। तो अम्मा, बप्पा, ई सब अवधी भाषा हुए। ई मारे अपने मातृभाषा के मान बढ़ावा जाए, सम्मान कीन जाए, इनका देश दुनिया मा आगे लेके जावा जाए। अवधी बोले मा शर्मावा ना जाए। दूसरे भाषा का भी वतने सम्मान दीन जाए, लेकिन सबसे पहले आपन मातृभाषा के। तो पूरे अवधी समाज का, अवधी बानी के तरफ से, अखिल भारतीय अवधी समाज की तरफ से पूरे समाज का अंतर्राष्ट्रीय मातृभाषा के बहुत बहुत बधाई, बहुत बहुत धन्यवाद। जय सिया राम।